अच्छा झिनकुआ क अम्मा, हम जात हई चौराहा पर, और जैसे कुल सामान फ्रिज में धरा है, ऐसे धरा रहे दियो, ठीक है? कौन कौने में है जानत हियो? अरे अब इतना बउरही है कि नाहीं जान पाइब कौन कौने में है। हाँ तो ठीक है, जौने खाने म जौन सामान है वही खाने म उ सामान रख्यो। अरे हमार झिनकुआ का बप्पा, हमें बहुत, अरे दादा रे, बहुत खुशी हुअत है हो। अरे ढेर ना मुस्किया, फ्रिज लइका आयु, खर्चा बाढ़ी गए। पहिले रहा अपन चाहे जौन आइ जात रहा खाए पी लियत रह्यू, अब हरदम झगड़ा करबू, ई लाओ ऊ लाओ धरे के फ्रिजिया म। अरे हमार माई, हमें बहुत खुशी होई गए दादा रे, फ्रिज आई गा हमरे। ये झिनकुआ को बप्पा, अब यही बहाना नीक नीक चीज घर में आई ना। अच्छा सुनो, हम जात हई, ये 200 का छुट्टा है। नाही भला भा, काकर 200 का छुट्टा हेरत हो, 1 किलो लड्डू नाही लावा खाए। अरे भला भा, शंकर भगवान के थनवा माने रहन प्रसाद कि हमरे जो फ्रिज आई जाई तो हम 100 रुपयवा किलो वाला लड्डू चढ़ाइब। हऊ ठर्रिहवा चिनिहवा 50 रुपयवा किलोवा वाला नाई। का करबो 200 का छुट्टा भला भाई, 100 रुपये में अपन काम चलाई लिहो, 100 रुपये में 1 किलो लड्डू लइ आयो। ये नाई जनती हो, चार पांच घरे टोला मोहल्ला में दई दे परसदवा, सब जानी जइहें इनके फ्रिज आ है, और ललका दखिनहा तो जनते हैं। अरे कवन इतना बड़ा चीज तू लइके चली आ रही कि शंकर भगवान के थाने गई लड्डू मान दिहू तू? अरे अब सारे कुल अपने बियाहे में घुरहू निरहू जे हैं सब पावत है फ्रिज, अब एकर कौनो वैल्यू नाई है जमाना में। यहाँ सारे जेकरे जय बेटवे रहत है तय फ्रिज मिलत है अब। अरे चुप रहो, अपने गाँव में अबहीं केहू के नाई है, खाली हमरे है जान्या, और कि तो उहे ललका दखिनहा लेवे वाली हैं। काहे, सुखुआ के बियाह होई गए, आवे दियो गवन, देखो तोहरे फ्रिजिया के बाप लई आयु। अरे तो सुखे भैया तो लइबे करिहे, लेकिन वनसे पहिले हमरे आए। नीक भ वनके बियाहवे खाली भे गौनवा नाई आ, नाई पहिले वनके आवत। अच्छा ठीक है, हम जात बाटी, और जौन जैसा है तौन तैसे रहे दियो। हाँ, हाँ, और लड्डुइया लई आयो, भुलायो ना। अरे अच्छा, जाए देबू तब ना लाइब। लड्डू मान के बैठ गई, जान परत है भगवान सेतियम दे दिया है फ्री में। हे आ जीजी, धरियो तो सामान वामान खूब बढ़िया से सजाई के। आओ दखिनहा। हे आ जीजी, कवन कवन आइटम हुए जान नाई पाइत है। अरे भली भाई, अरे कुल खाए पिए वाला चीज हुए हो। हे आ जीजी, तब तो हमहू के लियावे लायक है, यही बहाना निक निक चीज घर में आवे लागी अब। हाँ, यही नाते तो, अरे भली भाई, यही नाते तो हम इतना खुश हई, 20 दाई कौनो चीज कही तब लावत रहे, अब तो मशीनिया के नाते हरदम लइहे नहीं। अरे का हुअत है जीजी? वाह लियो ललका आवत ही। आओ ललका आओ। ये हमार जीजी बहुत नीक है हो। अरे जीजी नाई जानती हो, अरे हमरे तो वहीं नाई रतिया भर लागत रहा जब से तू फ्रिज लई आयो। सोची कि कब भिन्नही हुअत तो दोपहर में जाइत जीजी के यहाँ देखित काव का धरे उठाई ही हमें। हे जीजी, जवन जवन ये हमा धरा है कुल खाई जाई। जाओ भली भाई, धीरे धीरे खाल करो, फ्रिज में नाई कुछ खराब हुअत। हे जीजी, कौनो सामान फ्रिजिया में की खाई का अजमायो नाई? आ जाओ भली भाई, अबहीं का खायन? अबहीं तो कुल अबहीं धई के बताइन है कि ऐसे ऐसे जवन जौने खाना में है, तवन तौने खाना में रह दिहो सामान। ये हमारे जीजी, हमें तो बहुत जरूरी होई गा है लियावे का। अरे बहिनी, बहुत खुशी है हो, सही राम दे गौ किरिया, हम तो बहिनी मरि जाइत है मारे खुशी के भली भाई। अरे हे दखिनहा, अरे भली भाई, अबहीं हमरे लोग नाई फ्रिज लियावा जाई, पहिले जीजी का खाए पी का कुल सामान देखा जो फ्रिजिया में की कुछ बने बिगड़े तो जान तो जावा जाई। हाँ हो सही। अरे नाई जनती ललका दखिनहा, 1 किलो लड्डू माने रहन गौवा में शंकर भगवान के थनहवा मंदिरवा पर। तब्बे मतिया भरम भा है, झिनकुआ के बप्पा लावे दीन है, नाई नाई लावे देता भली भाई, रोके लगता, बड़ा कंजूस है। ये हम एक आक दाई बात बात में जब कही वही कि एक ठो फ्रिज हुआ तो बड़ा नीक रहा, अपने सखी के यहाँ जाई था तो पानी पाई था ठंड ठंड पिए का। अरे भली भा तो जुरते रोके लाग गए, कहाँ उकुल बड़ मनइन का हुआ। ए जीजी, तो हमहू लाओ लड्डू सड्डू मान दी मंदिरवा पे। नाई हमरे एक जने कंजूस कम नाई है झिनकुआ के बप्पे घत हैं। हे तो 1 किलो हमहू मान दी थे लड्डुइया। हमरे तो बूढ़ा नाई लावे दी हैं। कहली कि ऐसे कुल काम चलावे। पहिले के जमाना में नाई रहा तब कैसे मनइये रहत रहे। के तो दुनिया के बात आवे लागत है। हे जीजी, का हो बोतलवा में दारू? आ ही भली भा, तू तो बड़ी खराब हियो। गाँव भर मा गन्हवाई देबू कि उनके फ्रिज में दारू धई जात है। हाँ? कहानी का रस घोर के पिए वाला हुए। झिनकुआ के बप्पा लइके आइन है, कहिन है गर्मी मा घोर के पियो। कहानी का रूह खपजा हुए। रूह खपजा? ई का हुए जीजी? अरे कहत रहे दुई कलर मा होत है, लाल मा, हरियर मा। हे हाँ, कहत रहे पियरो कलर मा होत है, तीन कलर मा। अब घोरि के रसा मा एक चम्मच मिलाइब जब तो रसा लाल रंग रही तो लाल होइ जाई, पियर रही तो पियर, हरियर रही तो हरियर भली भाई। अरे जिज्जी, तब तो, अरे बाप रे, सही में बहुत खुशी होत है जिज्जी। तब तो बहुत नीक नीक चीज सही मा आवे लागी घर मा, जौन ना जानो तौनो खाए के मिली। अरे भली भा फला वाला हरदम धरिया रहो फ्रिज में हो, फला वाला बहुत दिन तक चली, सड़ी वड़ी नाई, झिनकुआ के पप्पा कहत रहे। हाय रे दादा, अरे हमारे जिज्जी बहुत जरूरी है तब तो। अरे हमरे तो बूढ़ा बुढ़ऊ फल वल कब्बो मंगाइबइ नाई करत हैं, बेराम सेराम हो तो चाहे मंगाई दिए। अरे दादा, अब तो आई यही बहाना खाए के मिली। हे जिज्जी, अरे बैठ के जुड़ानी रह्यो कि नाई कहियो फ्रिजिया मा? अरे नाही भली भाई, अबहीं नाई जुड़ाने नुड़ाने न हो, कहियो बहुत गर्मी आब तब। अबहीं तो खाली कुल समनवा सेट कइके देखाइन है कि ऐसे जौने खानम जौन है रहै दिहो। हे जिज्जी, कहा तो बैठ के अजमाई तनिक भर। हाँ हो, सही कही, बैठ के अजमाई लियो। अगर देहिया जुड़ाई जाई, ठंडा होइ जाई, तब हमरो लोग लइ लेब नहीं। हाँ, तो कही थे गर्मिया में जुड़ावा जाई बैठ बैठ फ्रिजिया म। हे, का सलाह करत ही हो दोनों जनी? अरे कुछ नाई जिज्जी, यह कहा थी कि जिज्जी के केतना गठी गए। बैठ के अजमाई ली जिज्जी। हाँ, काहे नाई? अरे भली भाई, अरे दादा रे, यह कौन पूछे वाली चीज हुए? अजमाई लो भली भाई, हम तो खुशी है। हम तो देखत ही वैसे खुशी के मारे मरी जाई थे दादा। हे जिज्जी, ठगाई गयू। अरे देहिया पूरा गरम गरम भा है, नाई ठंडा था देहिया। ई काहे हो? हे दखिनहा, देखो पनिया टपकत है ऊपरा से कि नाई ठंड ठंड, जौन कहत रही कि मुँह बाव तो पनिया चुई जाए मुँह में ठंड ठंड। नाही हो ललका, पनियो नाई मुँह में चुअत है भली भाई। काहे नाई पनिया चुअत हो दखिनहा? अरे भली भा जब खरीदे गवा गए रहा तब तो तू कहत रहियो कि फ्रिजिया में से पानी चुअत है, मुँह बाव तो ठंड ठंड गिरी। हे बाऊ जिज्जी करियरे ठगानी, पनियो नाई टपकत है मुँहा में ठंड ठंड। हे बहिनी, अब का होई हो? अब तो झिनकुआ के बप्पा बोलिहैं हम्मे। का हो भौजाई लोग, अरे लड्डू सड्डू खियाओ, लाहिउ फ्रिज। अरे ई का होई गा भौजी, हमरे अब तो उदास होई गयू। ए भैया का करी, अब का होई बाबू, अब तो झिनकुआ के बप्पा बोलिहैं हम्मे, फ्रिजिया लिहन कहा थी दखिनहा ठंडातै नाई है। अरे ई का करत हू दखिनहा भौजी, फ्रिजिया में बैठ कर निकरो निकरो हमें में से, क्यों हमें बैठा जात है? अरे हे दखिनहा, अरे निकरो हमरे फ्रिज में से, का पता तू बैठी हो तब हमार गरमात हुए। हाँ, ऐसे जैसे कही दिहियो, दुकनिया पर गए रहन तो ठंडा होई गए रहा देहिया, वैसे लई आहियो कान कौन मेर। कहो भैया सुखे, ठग लिहिस मनैया। अरे भैया सुखे या ठगाई गई। अरे खरीदे गए रहन और बैठन फ्रिजिया के अंदरवा देहिया बर्फ होई गए रहा। जाओ भौजाई लोग, तोरे लोग मने अजमावत ही लाइक हमें बैठ के नहीं। अब मनई के बैठे वाली चीज होई, एसी वसी हो का कि कमर में बैठ जाओ सब ठंडाओ। कार्टून ही एकदम। ये निकरी जाओ ना, निरहू बाऊ आवत होइहैं अब्बे। अरे हे दखिनहा निकरो हो, अरे झिनकुआ का बप्पा देख लिहैं तो मार डरिहैं हम्मे, ओ हमें नाई बैठा जात, देखो कहा था सुखे भैया। हाँ, नाऊ सिखा हिर के दाढ़ी हुआ वाली कहानी है, अजमावत ही आने के फ्रिज में बैठी काय। अरे सुखे भैया नाई जाने, अजमावत ही नहु लेवे वाली हैं, तो सोचत ही कि लाओ कुल मेर का अजमाई ली जिज्जी वाले फ्रिजिया में। तोहरे लोग का बुद्धि, ई होशियार ही भौजाई लोग। हे, का सुखे भैया से कहत रही हो? अब भागो दादा, हम का कहत रहन, यह कहत रहन कि हमरे लोग नाई जानत रहन तो बैठी गई। हे भैया सुखे का होई, फ्रिजिया नाई ठंडा था कहत ही। अरे कुछ ना, हमें सामान खाली सेट करे हैं, अबहीं पलक वलक नाई लगाए रहे। जब पलकवा लाग जाई, आन कई दीहैं, तब ठंडाई। नहीं भैया, अलक पलक लगाई के बटनिया दबा गए रहे। अरे ई का हो, तू मने तब से फ्रिजिया खोले रह गई, मने गरमाई गए होई, कैसे ठंडाई हो जब खोले रहबू हरदम? कि अभी नहीं खोली हुआ हो सबका दिखावे करती कि खुला है तब से? हाँ हो भौजी, फ्रिज तो मंगाए हूँ एकदम कंपनी का नंबर 1 का है। लायो लड्डुया। अरे हम कहाँ अभी गईबे नाई कि हम दुआरे पर रह गए, एक जने भेटाई गए, बतुआए लागन, बजाब का वक्त नहीं हूँ। हे बाऊ, भौजी ओजी कहा थी फ्रिजिया ठंडाता नाई हो। अरे तो पूछी तो है कि बताओ कि तब से फटकवा खुल्ला है जब से गए रहन। हाँ, का करी, ललका आई गई देखावे लागन, फिर दखिनहा आई गई देखावे लागन, फिर सुखे भैया आई गए, तो बंद करे टाइमिये नाई मिला दउए। अरे ये तू बौराहा, मने तू तब से खोले रहि गई हो। जब फाटक खोले रहबू तो तहार फ्रिज ठंडाई, ओकर कुल गैस निकर चला जात है। हे झिनकुआ के बप्पा, ढेर ना बोलो हम्मे, हम का जानी हो, तू ही तो कहे रहे जौन जैसा है, जौने खानम तौन तैसा रहे दिहो, जैसा है तैसा, तो हम वैसा रहाई दिहन कुल। अरे तो ई थोरो ना कहे रहन कि बंद ना करो फटकवा। अरे रहाई दो बाऊ निरहू, नाई भौजी रिसियाए जइहें हो। हमार जिज्जी, फटकवा तो दुकानियो पे खुला रहा। हे जिज्जी, बंद कई के अजमाया तब ठंड होई। अब भली भई ना बतावा के नाई रहा कि बंद राख्या। जाओ भौजी, मने फाटक खोले रहि गयू, गरमे गरमे रहि के कुल चीज, अब ठंड ठंड है, आई तो खाए के मिलत कुछ। हे सुखे भैया, अब आगे का करे क तू बताओ, हम नाई मन से पूछब। अरे कुछ नाई भौजी, फाटक बंद राखो, काम काम पर खोलो, कुछ नाई बना बिगड़ा है, बंद करो एका। अरे अभी देखो इनका कौन कौन दशा हुआ था, अभी देखा करो। आई हैं हमसे चोरी फ्रिज लइके चली आई हैं। अब का करी हो, तुमसे पूछी कि जौने तू लावे ना देते हो। लायू तो मर ही होइगा हमार, अब तुहे सिखाए सिखाए मर जाब हम। आज कुछ ना कुछ पूछबू तू। अरे चुप रहो मर्दे, झगड़ा बंद करो, कुल जान जइहें काओ। मने बताओ, 3000 का सामान फ्रिज में धरे है और सारे का जान परत है फ्रिजिया पूरा खाली खाली है, अभी ओमे कमी है सामान। का भय सामान ले आओ, खाए बिना मरी का, इतना कंजूसी नाई करब। अरे तू खाओ, तुहे खाए करती नाई के रोके है, मढ़ी हमार होई गए, रोज बजट बनाए रहबू इधरो उधरो हमें लाए, खर्चम खर्चा बढ़ाई दिहू। अरे मर्दे चुप रहो, झगड़ा बाझ जाई अब दोनों जने में। अच्छा चुप हो जा झिनकुआ के बप्पा, हम तोहरे पैसा से नाई लान है जाने कि नाई। अरे जिज्जी चुपाई मार लियो ना, बात बढ़ाओ। जिज्जी चुप हो जाओ। अरे अबही फ्रिजिया में से कुछ खाई पीऊ नाई, रिसियाई गई भौजी पहिले। हमार कहा बैल गत भमा चढ़ाई लिहा, आँख निकाल लिहा, जान पर खाई लिहा हम्मे। अपने नैहरे एक एक रुपया पावत रहन, बटुआरत रहन, वही के ला हई, तोहरे बाप के कमाई के नाई ला हई। रिस ना लगो, तोहरे रिस है तो हमरे हो है। ए बाऊ लड़ो ना हो, ये बंद करो भौजी फाटक, अब्बे 2 घंटा में ठंडाई जाई, खायो बढ़िया बढ़िया। ये अभी बहुत चीज हम लैले नाई है मर्दे सुखे, अगर बताई दीत की होई होत है जात है तो अब 10,000 का बजट बनत। इहो फल वल लई आन है, रूहावजा लई आन है। ये तो जवन जवन धई जात हो लई आओ एक दाई, हरदम नाई कहब। पहले दाई तो लाइ खियाई दियो कुल, जान तो जाई का का फ्रिजिया में धरो तो कौन मेर सौदवा होई जात है। हाँ भौजी सही कहियो। सुखे सार तू ऐसे भाग जो, तू और मस्का लगावत हो। अ मर्दे हम का मस्का लगाई थे, सही कहा थी भौजी। एह, सुखे भैया के ना कुछ कहे उल्टा सीधा। वही सार से मंगायो सामान, हमसे नाई। हे बाऊ चुप हो जा हो, बहुत लड़बो तोहरे लोग लागत है। लाइक मर्दे करकच करत हो।